जरे हो न्यूज, पता नहीं का न्यूज न्यूज मा आवत रहत है, का लिखा है देखो। या पता नहीं नीला ड्रम ये समय बड़ा चला है। देखो तो यही के बारे मा का कुछ नीक निकाम लिखा है, देखो पढ़ो और मोबाइल ऊपर का करो। पत्नी यानी मेहरिया मनसवा के केस टुकड़ा टुकड़ा कइके नीले ड्रम मा भर दीस। अब भर के सीधा सिलमेंट मा घोर के जमा दीस। यही के बाद दोनों फरार हुई गए। फिर इसके बाद वो लोग चले गए। अब फिर और इसके बाद सावधान हुई जाएं, खासकर घर की सास ननंद, कहीं अगला नंबर मनसवा के बाद सास ननंद का ना आ जाए, इसलिए उनके साथ ऐसा कुछ व्यवहार ना करें कि उन्हें बहुत जोर से गुस्सा आ जाए, तो ये आपकी दुर्दशा कर दें। ए, न्यूज मा का है? मोसे कौनो मतलबे नहीं है। मोर पुतऊ है जौन है। हाँ, मोय तो इतनी चाहती है, मैं सगला काम कइ डारत हूँ। खैर मोही का डर है? हाँ, बिटियो का का डर है मोरे? वो अपन चल जाती ससुरे। ए, हटाओ ई दिमाग से बातें ससुर, कहूँ मैं डिप्रेशन मा ना आ जाऊँ। और जो इसमें लिखा है, जो आपके घर में कहीं ऊपर नीचे नीला ड्रम हो, तो कृपया उन्हें कबाड़ियों के हाथ बेच दें, ताकि ऐसी घटना दोबारा ना हो जाए। ए, निहा टेंशन। ए, ये तनकी न्यूज दूसर देखो का? मोही टेंशन नहीं है, मो घर में नीला ड्रम नहीं है, कौन टेंशन? हाँ, न नीला ड्रम मा लड़का लावत है, न मोरे घर मा आए, न मोसे आज तक मतलब है नीला ड्रम मा। का भरे के जरे, जौन भरे के होए तो अपन बढ़िया भरे अलमारी में धर दे, आ होई। माताराम, ओ माताराम, निकरा, दुआरे में ठाढ़ हूँ, आवा। पता नहीं कुआ घोरावत है, कोनवा घोरावत है। मैं कहा थोड़ी से आराम कर लो काम बूत कइ के, तो पता नहीं कुआ घोरावे लाग। देखो कुआ घोरावत है, कौनात भाई ना आगा होए, चिट्ठी पाती दे, नेवता दे। हाँ सही है, ना दुर्गा आवत ही तो काज बियाह हुई है, तो दे आओ बेचारा। जाऊँ पानी ले जाऊँ का पहले? ऐ पहले ऐसे जात हूँ। रुक जा दादू, रुक जा, आवत हूँ, आवत हूँ। ये सास के यार मालिक लाते मोर जीव लई लेई। ऐसे कि एक ठो तो डिमिया लीन नहीं होती है, तीन तीन ठो लदा जाते, कहते तीनों इकट्ठा लई जा, एक एक घर मा दे जाके। तो ससुर मोर ऐसी तैसी होन जाती, और घर के को निकरत नहीं है। अरे कोहा, जौन अबे न्यूज देखत रही हूँ, नीला ड्रम, और वही कोहार देखा, मैं सपना देखत हूँ का, तीन ठो टेमिया है। काहे भैया, बोलत था कि नहीं? हे भैया, तोही से आ। अरे माता राम, मैं बोलत हूँ, या मुही बतावा कौन ठा धरे के, बहु मुही गरुआत हो। मालिक सास के यार इतना खोचड़ मिला, कितना खोचड़ मिला कि ना मुही रिक्शा लदाइस, ना ठेलिया लगाई दिस, काते हल्की हैं, तो तीन ठा लई जाए, एक एक घरे मा दे जाके, तो मैं तीनों ठा ले आता हूँ। लागत है एक ठा मुही आए बड़ा वाला, एक ठा मोर लड़का का, एक ठा लाथे मोर बिटिया का। अरे कोहा रे। माता राम, मैं बहु गरुआत आहूँ, सोच विचार कहा करती हो, ले आई, तइहे से मैं लहे लहे थके जात हूँ। ये धरे द्यात हूँ, मुही द्या पैसा, मैं जाऊँ अपने दुकाने, बहु कस्टमर आहे, ये समय बाढ़ा है नीला ड्रम का। ऐसा है दादू, तैं लइ जा, ना मुही ले का, ना मुही खरीदे का, ना मोरे एको पैसा कौड़िया, बताऊँ साफ बात। तो माता राम, बेचे नहीं आया हूँ, मैं तुम्हें दे आया हूँ, दे। हाँ। ऐसा है दादू कि मुझे नहीं लेका तो नहीं लेका, कौन जबरदस्ती है? हाँ, नहीं तानी। छी हो माता राम, तुम कहे न लेहा, तुम मंगवा लीन हो और जबरदस्ती कहती हो कि हम लेबे ना। काहे हम चूतिया हिन का कि तुम्हारे दुआरे आवन और दे आवन, ओती बेर से थके हो, मो मेहनत बर्बाद की। यहमा कौन जबरदस्ती वाली बात है बेटा? नहीं लेका तो नहीं लेका, तो जा पाए घरे। हाँ। तो ये माता राम बता द्या कि तुम घर में रहती हो कि नहीं रहती हो, तुम्हरे घर आ कि नोहा? तोहे का लागत है, मैं या गाँव के न हूँ, न या घर के हूँ, ऐसा बता रहा है। माता राम, ऐसा है कि ये फोन नंबर दीन गए, तय मैं आए हूँ, मुही दे द्या पैसा, मुही बहस नहीं करे का मेहरियन का, जुग जमाना है खराब, मैं जाऊँ अपने घरे। दादू, ये पहले बता दे, तुही कोनो गलतफहमी भे है, तो ऐसा है कि तेन ले जा, अगल बगल पूछ ले मोर घर के लगे। ऐसे है माता राम, ये देख, तुम्हार नंबर, तुम्हार घर के कोड नंबर, तुम्हार पूरा एड्रेस मुही दीन गा, पैसा द्या, मैं जाऊँ। लागत यही पतरंगी का नंबर आया। अच्छा, ये मतलब है। माता राम, ही पतरंगी मोटंगी से मतलब नहीं है। तुम पैसा दा, ड्रम धरा, और मैं जाऊँ। ऐसा है दादू कि तुम मुझसे पैसो ले ले और अपन ड्रमो ले ले, और इन्हें आँखिन वाट तुरते मोरे दुआरे से कह दे, बस। ऐसा जो है गहकी मिल जा तो बीच के बिचवानी मुही फायदा मिल जा। ऐसा है कि मैं ये बुढ़ियाना से कह दूं कि ठीक है, मुही पैसा दे दे, ये ड्रम दूसरे जगह बेच लो। या निपटी है, दुकानदार निपटी, मुही का मतलब। हाँ, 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 माता राम, दे द्या पैसा, मैं अपन ड्रम लइ जाई। ठीक है दादू, मैं लौटी हूँ पैसा तो ही। लागत है या बुढ़ियाना जैसे तो देखात नहीं है, अबे लागत है 60-60 साल के है। अबहीं से सठिया गे का, देख के डेर घुस गा कौनो। न्यूज व्यूज लागत है बहुत ज्यादा देखत ही, यही से आई ही कहता डिप्रेशन सही का चेहरा मोहरा लागत है। हमें का मतलब, दे मुही पैसा, मैं दूसरी जगह बेच ले दे। बेली ब्यालों की सोहरिया मोरे गोद परे महिमान, बेली ब्यालों की सोहरिया मोरे गोद परे महिमान। अरे मैं जरे सोहरिये ब्यालत रही हूँ, रोटी ब्यालत रही हूँ, और ध्यान नहीं है हम का, कामे मोधी वो ड्रम वाले का, अब न तक न दही जा रहा, कहे आई रही कि मैं भेज दीन है, भेज दीन है, तब फिर भेजबे ना भा, पता नहीं भीतरे घुसी हूँ। भीतर के काम से जरे एको घड़ी का दुआरे नहीं देखे, धोआवा धोनावा, जल्दी से सर्दी रोटी बेल लेव। हाँ, हाँ, नहीं पहले फोने का लगा लेव, आवा है कि नहीं आवा, ना आवा हो तो भैया कह दे भेजवा दे। हेलो। जी, जी मैडम, बहेरी स्टोर में आपका स्वागत है, बताइए। अरे नहीं, नहीं भैया, स्वागत सत्कार बाद में, पहले ये तुम बतावा, वह दुकान से बोलत हो ना जहाँ से ड्रम में लीन रहे हो, तो ड्रम काहे नहीं भिजवाया? अरे नहीं, नहीं मैडम, ड्रम तो आपकी कब की पहुँच चुकी हैं, वो सुबह सुबह मैंने भिजवा दिया था लड़के से, आपने नहीं लिया क्या? अरे भैया, जय तुम भेजवावा तय तो हम ल्यान, अब का सत तुम बतात हो उधा, हैं, कि नहीं लीना हो, जय आवे तय तो हम ल्यान। ठीक है, ठीक है मैडम जी, लगता है मुझे कुछ गलतफहमी हुई। मैं वो लड़के से पूछता हूँ जो मतलब भिजवाया था, वो कहाँ दे के आया है, तो मतलब मालूम चल जाएगा। आप परेशान ना होइए, मैं तुरंत, जो ना भी आया होगा तो मैं तुरंत भिजवा दूंगा। हाँ भैया, जल्दी भेजवावा। जी मैडम, हमने पूछ लिया है, लेकिन आप नहीं थी। कोई कह रहे थे कि एक मोटी मोटी औरत थी तो उसने लौटा दिया है, लेकिन पैसे दे दिया है, इतना तो मैं झूठ नहीं बोलूँगा। पैसा दे दीसी? हाँ भैया, तो फिर वो सास है मोर, तो पैसा दे दीसी, तो यही का मतलब है तुम्हें ड्रम धर जावा चाहिए। अरे बहन जी, यही तो प्रॉब्लम है। बहुत लड़के ने रिक्वेस्ट किया, लेकिन वो आपकी सास हो, जो भी हो, मुझसे क्या लेना देना, लेकिन वो वापसी कर दिया है। अच्छा ठीक है भैया, आप भिजवाइए, उनको कुछ गलतफहमी हो गई होगी, तो आप भिजवाइए तुरंत ड्रम। ठीक है मैडम जी, आप दरवाजे में ही खड़ी रहना, इसलिए बार बार अच्छा नहीं लगता, इसलिए कि ये माहौल थोड़ा बिगड़ा हुआ है ना इस समय नीले ड्रम का, तो जो कोई देखता है तो खौफ में छा जाता है, इसलिए आप दरवाजे में खड़ी रहिए, ठीक है? मैं आता हूँ, ओके, बाय। हाँ, हाँ, तुम भेजुआवा, बाय साय मैं नहीं जनती हूँ, तुम ड्रम में मोरी भेजुआवा, पैसो मिल गए हैं, होइगा। हे माता रानी परमात्मा, आज तो बच गए, लौट के ड्रम, अब सुताई लेहूँ, माता रानी के दिन है। आए दैया रे, लाथे थोड़ी से आराम कर ले, यहीं था। नीला नीला ड्रम आवे, चुभे सबके नस में, नीला नीला ड्रम आवे, सबके चुभे नसे नसे में। ऐ घर में कह के गाना गावत हो, खास कर मोही का तो आज चुभत है गोहार। नीला नीला ड्रम मोरे अखिन में देखा दे, महारानी के जाए, ये तनन का हटाओ, दूसर करो, आ माइंड से हटाओ। नाम दिल से न भूलो मैया का, नाम दिल से न भूलो मैया का, भूलने के ये काबिल नहीं है, भूलने के ये काबिल नहीं है। बड़ी मुश्किल से मिला ये नर तन, बड़ी मुश्किल से मिला ये नर तन, मरने के ये काबिल नहीं है, मरने के ये काबिल नहीं है। अम्मा, ओ अम्मा। आगे, आगे, आगे पतरसुट्टी, आगे। आज राम दे के बचा गए हैं। हाँ, पता नहीं कि का कहे, आई कहीं निकलत करौटा कैलो। अब बस ना कुछ सांप मारी, ना लाठी टूटी, ना कुछ पूछी ना आछी। अब बस जान दे कि आरामा करत ही अम्मा। लागत है अम्मा सोया गई है, मैं जोर से जगावे का परी। हाँ, तो जगावत हूँ तो कहते हैं कि माँ नींद खराब है के। अब नींद खराब हुई है तो मारो तो काम खराब है क्या? अब मैं का बताऊँ? जोर से बजाऊँ का रखा। अम्मा, ओ अम्मा, सुना? बताओ, काहे के तेरा? अरे अम्मा, आँखी तो खोलिया पहले, कैसे सोते सोत मा बोलिया। अरे तो पहले बता, फिर मैं बाद में आँखी खोलियो, नहीं आँखी खोलिया तो फिर मैं सोए ना आई। या कहती हूँ अम्मा कि कोनो आवा रहा का ड्रम वाला, मैं मंगवाए रहे हैं। हाँ? कौन ड्रम? कौन ड्रम? कबे का ड्रम? अम्मा, इतना काहे हड़बड़ाती हो? हैं? इतना काहे परेशान होते हो? ड्रमा मंगवाए रहे हो। तुम्हें तो घर का काम काज से कोनो मतलबे नहीं है। बिल्कुल तुम अपन जिम्मेदारी छोड़ दीन हो। अब मैं ड्रम मंगवाए हूँ, मुझे पता चला है कि तुम लौटा दीन हो और ऊपर से कहती हो कि मैं का जानूँ। अरे तो मैं काहे झूठ बोलिए भला? मैं झूठ बोल के का मतलब मिली? इनको नहीं आवा। तुम ये बता दे अम्मा, आवा है कि नहीं आवा, इतना बता दे। हाँ, नहीं आवा, जा। तो अन्ना हमें कहत रहा कि वह एक बुढ़ियाना रुपया दे दीसी या ड्रम लौटा दीसी। हाँ, तो का करे के हमें ड्रम? हमें कोनो आवश्यकता नहीं है। हाँ, जा, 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 अपन काम कर। मैं का बताऊँ अम्मा तुम्हें, तुम्हें पता नहीं है का सदमा हुईगा, का सदमा ना हुईगा। कोनो तुम्हें सीध बतावत है, उल्टे सोचते हो दिमाग में। हाँ, तही तो मैं बिल्कुल इतनी बड़ी आ कि ना पाल पोस के, तही तो मोर बड़ी अम्मा ही। अब मैं तो कुछ नहीं है, ना हम घर के कतो काम की, ना हमें कुछ ऊधा, ना पलाना, बस तही तो एक आय आ गई है। सही पर अम्मा नहीं आवा रहा है, हैं? कह दे आराम दे। अब गंगा तो उठावा न होई मार, कह दीन हो कि नहीं आवा तो नहीं आवा। अब बस का करो, जान दे दियो। यही का मतलब आहे कि लागत है वो झूठे हमसे बोलत रहा है। मैं देखत, अरे घोर कलजुग लाग है। अब लागत है एक दर के अलप तो कट गए। अब हे तो भगवाने मालिक आहे। हे देवी मैया, बुद्धि में ही के पथरा घुस जाए, ये ड्रम अब न लगावे, न मंगावे, हमार तो बुद्धि फेल ही, ये ड्रमन देख के, ड्रमन का नाम सुने से नीला ड्रम, मैं का बताऊँ, का न बताऊँ। हे प्रभु, दीन बंद मालिक, तुम ही मालिक हो अब। यह दुकानदार दहिजार देखातो नहीं है, यहू कने देखत हूँ, वहू कने देखत हूँ, पता नहीं है कहाँ रहि गा। कहा मैं अब्बे आवत हूँ, अब्बे। अहे तो देखात नहीं, कुल दूरी तक नजर जात ही, कुल दूरी है तो अबे तक नहीं देखाता। और कहा भीतर चल जाऊँ, घामे में बैठे बैठे है तो पसीज गा जी, अब भीतर चल जाऊँ तो लागत है आ ना जाए। पैसो पागा, सास से लइगा, दहिजार लागत है उल्हुआ बनावत है का? अरे, अरे, बड़ा घाम है गुहार। अबे तक मैं का बताऊँ, पियास लागे पे पियास साधे हूँ। आ जाए, तय पानी पीहो, नहीं ना पानी पीहो। ओ भौजिया, भौजी। अरे लाला, तुम ले आया। आ गा, लावा, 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 यहीं धर द्या। हाँ? अरे गोहार रे, फिर से मंगा लीस लागत है। अरे दैया रे, ऐ गोहैया रे, एक ठो तो बहुत बड्डा मंगाइस गोहार लाथे। मोही का मंगा लीस का? गोहार, का बताऊं? काय भैया, मजबूत है ना ये ड्रम? कि नहीं है मजबूत? आहे भौजी यार, तुम देखात नहीं है कि कितनी मजबूत है, फटाफट बोलती है, फटाफट। ये बड़ी बाली मा कित्ते तक का वजन होइ जाई, हम आ जाई? अरे भौजी, ये बड़ी वाली में 1.5 कुंटल तक चाहे जैसे भर लीन है, वही तना भरा रही तुम्हार। हाँ? तो लागत है फाइनल होइगा। यह मैं तो 1 कुंटल हूँ, त यह 1.5 कुंटल वाली मंगाइस। और अब तो बिल्कुल, अब तो मौत प्राणे आजाद ही बिल्कुल। भौजी, पैसा तो द्या मोहि का। ए लाला, सास से ले नहीं गया हूँ, अब फिर इधर की लौटा ले गए हो। अरे भौजी, ड्रेमन के नहीं, ये रिक्शा के अवाई जवाई, जे लई गयो लाद के, अब फिर लायो लाद के, यही के पैसा। अरे लाला, मैं आई हूँ दुकाने, और कुछ सामान सौदा घटी, फिर दे देहूँ सब हिसाब बराबर करके। अब जाऊँ दौड़ के लड़का से बताऊँ, अब बिल्कुल बर्दाश्त से बाहर है। चल, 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 चलो जल्दी से गोहार रे। दादू, तेहन छाती में हाथ दाबे बैठ है, आ तुही कोनो उधे पलान नहीं है, तीन ठे ड्रम आगे हमें। हौ, ड्रम आहे तो का हुई गा अम्मा? तुही दहिजार का से बौका बना बैठा, से बौका बना बैठा कि मान ले कुछ ऊधे पलान नहीं है। पूरा इंडिया का ऊध हुईगा, तुही न ऊधे चला। कहते मोबाइल नहीं देखते यही का? त का हुईगा अम्मा, मोबाइल बगैर भला आजकल को रहत है? चुन चुन के लड़का तक तो अपने मार्फत के चीज देखत ही। अम्मा कहे ना मोबाइल देखते हूँ। तै से तवा कहती हूँ कि ते अपने मार्फत का सामान देखत है। बस वही बिटियन के नाच गाना, नाच गाना, रीलन में दीवाना रहत है, न्यूज देखत है, न्यूज। न्यूज महन कुछ धरा नहीं है अम्मा, न्यूज, न्यूज। हाँ, न्यूज में का निकरा है? न्यूज में दुनिया का माइंड खराब होत है, न्यूज, न्यूज में करत है। कौन मनोरंजन के चीजें हो तो न्यूज देखा, वमा का हवे? ससु अंघे का मारा वंघे, वंघे का मारा वंघे। तै तो कहत हूँ, तीन ठे ड्रम आ गए हैं, तीन ठे ड्रम आ गए हैं घर मा। त का हुई गया अम्मा, न्यूज में निकरा है, का निकरा है, बता महू का। न्यूज में यह निकरा हवै कि नीला ड्रम्मा। अम्मा, ओ अम्मा, का बनावे के आज? बतावा अम्मा, कहा बतौती रही हो तुम? सुनत हियो, बाजार से थोड़ी से वो ले आता वा, का कहत ही, मेथी ओथी, आ थोड़ी से हंसिया ले जाए, पिटा लाया थोड़ी से, गेहूं काटत नहीं बनता। हाओ, हाओ, जाते हूँ फिर, जाते हूँ। ला निकाल दे सब हंसिया। दादू, ओ दादू, हंसिया नहीं, नहीं पिटावे का। जाते से कि नहीं जाते हो? हाँ, तड़के से गेहूं काटे का परत है। आई को, अम्मा, ओ अम्मा, बेहोश हो गई का? दो सदमा लाग गा। आई को हरे, बेहोश हो गई। आई को, अम्मा, अम्मा, का हो गया तुम्हें? हैं? बेहोश हो गई, आँखी तो खुली, मुँह तो खुला है, बेहोश तो नहीं भैया, पर लागत है पता नहीं है, सदमा लाग गा है। हाँ, लागत तो है ऐसा है। भैया बहनी, अरे जात में पानी के छिट्टा मारे अम्मा का। अब वीडियो नीक लगे तो लाइक, कमेंट, शेयर किन्हा। अम्मा उल्टे दिमाग के कुछ दूसरा सोचत ही लागत है।